कलकान कह दियो सब आए, कलकान कह दियो सबको। हम तो कह दे तोहरे कुल हमार बिल्कुल जीव अंकर राज किहा है। कहाँ गई भैया रे? अरे इनका कुल का अम्मा कहाँ गई बाबू? ये कुल हमरे जियरा के सांसत किया। कहूँ कहा रहन कि चला जाई तही कुछ पसगोरू खरती घास भूसा काट लाई। अब इन्हें दू दू मिनट छोड़ के कहाँ जाई? खटिया पर से गम से गिरा। गौवा गई भैया। कहाँ गई? घूमे गौवा। गौवा घूमे गई? हाँ। हाँ, हम कहते हमार लड़के हमें जिए नहीं देते हैं और हमार मेहरारू हमें मरे नहीं देते। हम कहियो घर कुरिया छोड़ के और चला जा। ये जिनके वाह देखो, वाह, वाह मरत है परा हैं। ए छोटकना, छोटकना, गोहरा लाओ इनके, अपने भौजी को गोहरा लाओ रे। का हो? का हो? कहो का हो? अब ऐसे सारा सारा दिन की तो यहाँ वहाँ घूमो, चलो दुकानदारी करो, बैठ के होटलबाजी करत हो। इन्हें कुल का हम का करी, कहाँ ले जाई? हम ही यही करती, इनका कुल का करे ना। तो तहार लड़के तू ना ले जाओ तो का हम लेके जाई? मानिया तो ये करे, अम्मा तो गोहराई जो सिर से है। कहाँ कहाँ गोहराई? का हो? गोहराई? तो तू ना करबो। हम ना गोहरा रहा, जब बता देते जाओ। यार, कहाँ पे छोटकी रे? जब सोई, बस सोवे ना जाए तो सोवे दी। सोवे? सोवे दे तू, इधर आओ, इधर आओ, सोवे दे। तुमका हम कहते बवाल कर दियो, लड़कियां दुनिया भर के, आज हमरे भे काल तोहरे होइहैं, तब हम ऐसे जवाब दे पाए। दिहो जवाब और का? अरे का ऊ बना घूमत हो, आए भनिया। मैं इनके कुल के अम्मा कहाँ गई रे? हमें का पता, यही पूछे जागत रहे ना। घूमे में गई, घूमे। घूमे गए? हाँ। अब बताओ, ये कोई छोट छोट लड़की, इन्हें कौन पता भाई, वो गाँव चल देती, गुल ठर्रा उड़ावे। हाँ, ढाई हुआ, गट, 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 गट। गई हुई है कहूँ यहाँ पर, हाँ बहिनी, हाँ बहिनी, हाँ बहिनी, हाँ माँ, हाँ मिलावट हुई है। लड़कवन का नकुलिया पकड़ा जो, चुप रहा। जहाँ चार मेहरारू बैठ जाए, हुआँ बिल्कुल जान लो तीसरे के बुराई होही क है, और दुई से चार मेहरारू भाई तो उनके मुँह बंद नाहीं होए क है। एक से दुई जहाँ जात रहे हो। के? तुही। हम जाइत है नरक मा जाइत है, चलबो नरक मा? हम काहे जाई नरक मा? हम काहे जाई? का हो? हम काहे जाई नरक मा? भैया, एक बात सुन। सुनाओ। इनके महतरियन का इनका कुल का सौंप दिए, और जौन है घास भूसा काम करे के ओका चलो करो कि हिये रह जाबो, मरबो। अब भाई गन्ना उखड़ी कह दे तो खटखट खटखट जाबो, तुरबो हर और भाग के, हाँ? और काम नहीं कर सकत हो? भैया, काम हम ना करबे। ना करबे? ना करबो? तो काम हम काहे करी काम? जाओ, ना करो, ना करो तू, ना करो तू, और तू बर्बाद हो जाबो, हमारा तुका जान लो, तबाह हो जाबो तू ऐसे। तो यार, तू मेहरारू गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत हो? जा अपने मेहरारू तो मने नहीं, हम का करी अपने घरे, हम तो कहते हैं, पैदा करके गुनाह कर दें, यही लिए कहत हैं कि कमई लड़के रहते तो ठीक रहत। कहत हैं एक से दो भले, और अब कहत हैं बच्चा न बच्ची नींद आए अच्छी। हमरे जो के बवाल कर दियो, ले जाओ, मना हो इनके महतारी क्यों, और मना हो जगह जाओ। हम घर कुरिया छोड़े जाए थे, घर भूसा लाए, मर्जी होई ना लाए। जाते कोई मान के रन है तो तोरे लब लब हा के जब कह दे कि या। तो या करत हैं। अरे बताओ, ये मेहरारू को गुस्सा हमें लोग तो तुमका, तुमका कह के कहे हो, हचकाए ना, बस तू हट जाओ। यार, ये हचके, कौन हचके दिन रात हो जाए तो और। एका तो जान ले, कवन में बदबुआत है। लड़के इनके खिलावे कोई दूसर। काहे ना खिलेबे? खाए के ना बनाई, खाए के पानी बनाए जाते, थरिया थरिया भर भर दाल भात लीलत हो। ई अतना थरिया भर भर के, एका लीले हो और रख देवा दलिया भतवा। जब खाए के होता तो थरिया में सांस नहीं रहते, और एका कमावा क्या करी बताओ तो? अरे यार, तो ये बताओ, हमरे का करिए हम? अब हमरे खिलाई थे, बैठा रहे, खिलावत रहे, हम सोवत रहे, तो हम का करिए? हम चली गई, जा उनका हेर लेके, हमरे न जा हेरे पाए। का हुआ? हेरे हमरे कौन जाबो अब उनका? कौनो कमा रहत है, खाए पिए खैकवा करे रहत है, तब तो हेरे चला जात हो कि भौजी लाओ दियो, भौजी लाओ दियो, खैकवा खाई दलिया भतवा, हमार ढीढ़ा सुरान जात है, भौजी बहुत भूख लाग है, तब तो चलबो। दुनिया में खड़ा करबो, खाइबो, जो ई लड़के वालन का ना खिलाइबो, तब के खिलाई? हमरे बल पर अकेले रहो। तू जाओ यार, मैं खिलाई था, जाओ। जाई नहीं। जाओ। हम घर कुरिया छोड़ देब, ना घास, ना भूसा, ना पस, ना गोरू, कुछ ना करब। और करते बेईमान, करे खोजो, कर। यार, बेईमान के नहीं कहे। अपने मेहरारू गुस्सा हमें लोग के ऊपर का करे उतारा आवत है यार। जब ऐसा है एकदम का बताए। तू तो बोल नहीं पावत रहे हो। तो हम का बोले दूसरे घर का? हूँ यार, सोवे नहीं देते ना, तू सोए देबो ना सोवे दे, पता नहीं का। हम चौ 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 करे रहा। चौ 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 किया रात है। बलाए नहीं पावत तनी भरो का? खिलावत रहे, खिलावत। सोए के दुधवा। तब कैसे आवे लड़े लागे तुरंत है? इनको दबका रहे हो, जैसे लेकिन गए हुए बस। तो का भवा इनका, इनका मेहरारू उनका का कह दी कि हमें लोग के ऊपर आज गुस्सा आई है? मालिश वालिश होई आज। यार, अभी हम कब सोचे थे? तब भाई तो भाग के गई कि बच्चे से मैं मिलब ना हम। जाए दो। चलो, हमरे चली थे भैया, कहूँ घूमत आ रहे। तू जा, हम लड़का खिलाई। खिलाऊते हो ना, ही मारा वही लड़के भी आए, बच्चे भैया।